रिंकी, तू का करती हो? अरे चाउर वाउर पछोर लेई। का कुछ ठाने वाने हो का? अरे नाहीं, का ठाने रहबे तब्बे कुछ पछोरब, रोज खाइत नाहीं है, लेहड़ा भर परिवार है, खाना नहीं खावा जात है। हम जाना तू फूल सूंघत हो। अब चले जाओ दहिजरी पुतऊ, आए हो खोपड़ी पे सवार होइ गए हो, काम करे दो हमका। जाइत है, जाइत है, जाइत है, परेशान न हो, तोहर खोपड़ी न पिराए। अरे ओ हमार दीदी, का हाल चाल है? ई का करन बाझी हो? कुछो नहीं झिनकन के अम्मा, अरे कुछो नहीं, यहाँ तई भर चाउर रखे रहन, तो हम कहे लाओ पछोर दी बिचार दी, तो पछोरे बिचारे रात काम कम रही, नहीं सुबेरवा बहुत देर हो जात है सोए के उठते में हन। हाँ बहिनी, ठीक करत हू, अतनी जुन चाउर पछोर बिचार के रख लेतू, सुबेरे खाली बनवहिन का रहत है, ई काम तो बढ़िया करती हो। अरे झिनकन के चाचा अब्बे रहे तो चले गए हैं वह बाजार, और वह अब्बे अइहैं कुछ देर में हन, तब तक हम कहें कुछ चौरे बिचार पछोर लेई। अरे अच्छा, बिचार पछोर गवा हो तो एक काम करो, अब चलो चली, चले कहे हुआँ न चली हो? कहाँ चले थे बहिनी? कहाँ अतनी रतिया के कहाँ चली हो? अरे आज तीसरा दिन है, गणेश पूजा रखा गा है, एको दिन नहीं गए है देखे। चलो हुएँ ते मेला घूमी, दर्शन के आई, गणेश जी के मूर्ति रखी गए है और कोरोना में नहीं रखा रहा है, तो अब की रखी गए है, चलो देख ताकि आई। चल देते न बहिनी, लेकिन रुको, झिनकन के चाचा गए हैं बाजार तो आए जाए, कुछ सर सामान लावे गए हैं तो ले आवे, और तब वो सर सामान तो घर में रख उठाए दी, तब चली। और तू तो बहिनी बनाए खवाए के तब आई हुई। अरे नाही बहिनी, अबही कहाँ बनाए खवाए के चली अइबे, खाली बनाए के मूंद झाँप के धए आयन है और लड़का के सोवाए आयन है, अब वो सोवन बाझा है, हम चली आयन है। चलो जल्दी से देखिए। अब ऐसे छोड़ के चल देबे तो बहिनी ठीक नहीं है, झिनकन के चाचा आए जाए तो वही लागे साथे में चली और वह रखावे घर। वह दे आए तो गए। हे हो, ते आपन स्कूटिया दे दियो, ते चली जाई मेला घूम जाई, आए हो तो घर रखाओ। गैन बजरिया बस तोहार प्लान बन गा, कहाँ जाबे है, कौन मेला? अरे आज तीसरा दिन है, गणेश पूजा होत है, तो यह हमार सखी आई है, तो दुइ जने साथे चली जाई। तो मोटरसाइकिल से का जइहो, स्कूटी से का जइहो? अरे पैदल चली जाओ, कौन बहुत दूर है। अरे गड़िया जो दे दे हो तो तैं जल्दी चली जाबे, और तैं जल्दी देख के चली आइबे, नहीं पैदल जावे बड़ा देर लागी, वैसे 9 बज गए हैं। ठीक है, ठीक है, ले लो, जाओ ले लो, वह खड़ी है, ले लो। चलो सखी, स्कूटी पाए गए ना, वही से चला जाए। संभल के जाओ, भीड़ बहुत है। सखी हो, तुहिन चलाओ स्कूटिया, हम बैठ ले पिछवा। ठीक है, फिर संभल के बैठो। सखी हो, स्कूटिया तैं धीरे धीरे चलाओ, फिकर न करो, कोई लड़ाइबे ना, आराम से चला दे, कोनो दिक्कत ना है, आराम ही से चलाइबे। गजानंद कर दो बेड़ा पार, आज हम तुम्हें मनाए हैं। गजानंद कर दो बेड़ा पार, आज हम तुम्हें मनाए हैं। आज हम तुम्हें मनाए हैं, आज हम तुम्हें मनाए हैं। आज हम तुम्हें मनाए हैं, आज हम तुम्हें मनाए हैं। गजानंद कर दो बेड़ा पार, आज हम तुम्हें मनाए हैं। अरे झिनकनुआ, तू अतना तेज मोटरसाइकिल चलौते कहाँ जात हो रे? टोक दिहु, टोक दिहु। अब तू दुइ जने कहाँ जाते हो? तू तो दुइ जने अतना तेज चलावत हो मोटरसाइकिल। अरे तो हम चलाए थे मोटरसाइकिल, दुइ जने हम आराम से जाए थे, तेज चलाए थे। तू कितना तेज स्पीड में जात हो, आगे आगे भाग हो। कहाँ जाते हो तू? तू बताओ पहले कहाँ जाते हो? हम जाए थे गणेश पूजा देखे। वो तो हमहू जाइत रहन। तब बतावे चाही पहले, तब तुका सथे बैठा लेतन। का जरूरत रहा दूसरे के बिक्की में आओ? हमका कोनो पता रहा कि तू जात हो, मैं तोरे सथे न निकरी होतन। चलो ठीक है, पहुँचे वाली हो, अब पहुँचो, मेला में कहूँ हेरायो ना, आरती वारती हुई जाई, तब सथवे आवा जाई, तब तक रातो हुई जाई, तो रात रात अकेले आवे थे, साथे आयो हमरे। ठीक है, और का, ठीक है, तोरे साथे अइबे अब। चलो, पहुँच गए, उतरो, रोक लो गाड़ी। कतना जल्दी पहुँच गए, रास्ता कट गा, जाने नहीं मिला कब कट गा। बोलो गणेश भगवान की जय। जय। बोलो गणेश भगवान की जय।